का बा हो? का होए, फिन हार गे? अब तो पैसो ना आए है। पैसा ना आए, कम तहा पायल ओयल तो है। बक। काहे का? नाही। रानी। नाही। ए सोना। हम कुछु नाही अब। ए करेजा। हम नाही त नाही। अरे मान जा। नाही, हम ना मानब। अम्मा मेरे बहुत मेहनत से दे हैं। अरे यार। मैच में पैसा लगाएं और 1 करोड़ रुपए जीतें। हलवा बनवाएं, हंसुलिया बनवाएं। देख ल्या, 1 मतलब हम 1 करोड़ जीतब? हाँ। 1 करोड़ के मालिक बन जाब? हाँ, 1 करोड़। अब पायल लेता बा। और जान लो, तोहरे गले में फंदा। फंदा नाही, हार पड़ी अब तो। हाँ, उहे प्यार। एक नंबर। ले आवा। हाँ, लाओ। ले आवा। अब मजा आए। वाह यार, वाह, मुआ। ज्यादा चुम्मा मना लिया, मंजन उंजन ना करते तू। मतलब हम मंजन ना करी था? और का? आराम से बैठी रहा, 1 करोड़ का मालिक तोका बनवावत है, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, खाना वाना VIP बनाए रहो तनी। हाँ, हाँ। जाते हैं। ठीक है। जाई? हाँ, जा। जाई? जा, जीत के लेके आए 1 करोड़। ठीक, ठीक। हम मालिक बनवा दे हमको मालिक। अरे एकदम तू रानी बन के रहबू, काहे टेंशन लेती है? हाँ, खूब हम पहिनी सोना ना। हाँ, सोना ना तोका चांदी पहनाउब। कबे मैच और प्रचार करे कि ना करे थे? अरे यार भैया, अबे ना की नहीं, अबे कस्टमर पे कस्टमर अउते यहाँ, जात ही वहीं कह देबे। ठीक है। सनी भैया, आजे लगाउब मैच हम। कबे कल हार गया, आजो लगोबे ते? हाँ। हार गया कल? हाँ। भले हार गया रंटी, भले, भले। इनका समझा लेवा करा यार, फालतू न बोला का नहीं। सही बोलता है। आज भैया पैसा ना रहन, मेहरारू पायल बेचे ही, लगाउब आज मुंबई पे। सुना, सुना, अब की पायल बेचे है, एकरे बाद हार जाबा त का बेचबे? अपन मेहरारू बेच देब की। का यार भैया, फालतू बात ना करा करा, हमारे आज मुंबई है। कितना पे? 1000। ठीक है, मुंबई इनका लगाए दिया। भावो देख पड़े। हाँ, अरे यार, भाव का 1100 हमका दे दइहें, 1000 लगाए ही। चला, ठीक है। हाँ, चलते हैं। चला। चला। तो नमस्कार दोस्तों, आपके गली में, आपके गांव में, आपके घर के सामने यहाँ पे शुरू हो चुका है वीवो आईपीएल 2024। 1 करोड़ रुपए जीतिए और साथ ही अपने मेहरारू के लिए हरवा हसुलिया बनवाइए। अगर आप हार जाते हैं तो उसको बेच भी सकते हैं। आप कुछ कहना चाहेंगे? आइए गाँव वालों। ठीक, ठीक, ठीक। बच्चा भी बहुत उत्साहित लग रहा है। आप लोग जीते या हारे, हमारा धंधा अच्छा चलना चाहिए। हेलो, हाँ भाई, तार चेन्नई पे 1000 लग गा है, भाव ना मिला है यार, का करी? चला ठीक है। अबे अंगुरवा। हाँ भाई। रजवा सुने तो अब मेहरारू दाम रखे है। हाँ यार, सुने तो हमहू, का कीन जाए? और चली किडनैप कर ले हुए, कहे काहे बिन लग जाता, कह दे तोका बेच दे हैं यहाँ। हाँ, सुने ही बहुत अच्छी हुआ है, लेकिन बहुत खतरनाक हुआ है। चला झेल ले। चला। ए राज। राज नहीं है। कहाँ गया है? पता ना कहाँ गया। मौका अच्छा है, चला धइ ली। ठीक है। चला साथे। का हिम्मत कैसे भवा पकड़े के? हिम्मत का बात जिन किहू, हिम्मत बहुत बाटा, ई हिम्मत आया है राज के वजह से। का करे राज? राज तोका सट्टा में हार गया ना आईपीएल में। बेच देहेन? हाँ। अबे तुम तो पायल देर पायलो बेच देहेन। पायल के साथ तुहूँ के लगाए देहेन। ना त करोड़पति कैसे बनतू? का भा हो? कुछ ना, ऐसे आ रहे घूमे टहरे। हम तोका दे पायल बेच, तुम लोग बेच दे, हाँ? के या कहत है, है जगाड़ा? एनहन दू जन कहत है। कहो। ना, हाँ। ज्यादा फालतू बात जिन करे। हमसे गुरु बताइन हैं। सही कहत है यार। सट्टा वाले फालतू ना करावे, हमार पैसा ले लिया, हमरे मेहरारू पायल। इतना बात छोड़ा, क्या खरीदे हमका? हम? मारा पड़ाक से हम खरीदे ही। अबे तोहार एक चप्पल खरीदे का औकात ना है, तै का खरीदे? अबे ते कैसे मारे? हाँ, सही है, कैसे मार देहा तू? कैसे मारे? कैसे मारे? तू चला हमरे साथे बता। हमारे साथे चलिए यार। कैसे तू? हम दोनों जने साथ चल। ए, अबहीं तोका बताओ दोनों जने साथे। अरे यार, उन राजी यार, तू काहे बोलता है? हाँ यार, तू काहे परेशान होता है? फालतू ना बना कर भाग जा यार। ए, जा, जा, जा। तू भाग जा। हियाँ अबू। का यार? काहे चली गऊ? का करे, भाग गए? एहमा तू तेजी नहीं है। अब तोहार हरदम ई पंचायत नाधे रहा तू, का बा ई सब? जब तू हमका बेचन दा, हम चली जात ही। अरे, अब एक काम और बचा, अगर 1 करोड़ जीते क होय तो। का करी? आपन उहे मंगलसूत्र दे द्या। ना, ई पायल तो बेचे बेचे मंगलसूत्र बेच देता है। अउ का? तबे तो 1 करोड़ के रानी बनबू। नाही, रहा जा, अब हमका ना बनवाओ तू महारानी। अरे बन जा तू एक बार और, बना। चल। चला ठीक है, लइके आवत ही। लइके आओ, लइके आओ, लइके आओ। जा, जितना पाया है सब बेचब, बहुत बढ़ गए। का करती यहाँ इतनी देर? ल्या मंगलसूत्र। वाह यार, तू तो हमार दिल जान सब जीत लो। अबकी ना जीत के आया तो? अबकी ना जीत के आओ तो तू हमका लतिया दू बस। चला ठीक है। अगर जीत गए तो का हमका मिले? जीत जाबे जौन कहबा ओका करब। ओहो, ठीक है, बैठी रहा, इंतजार करत रहा, 1 करोड़ लेके आवत ही। तू एक काम करा, रबड़ बीन के रख ले, गड्डी पे चढ़े काम आए। ठीक है। हाँ, लेते ही। जात ही। जा। हम कल बढ़िया कहे रहेन, लाओ 500 रुपये खरीदी लई का। ए अनुज, हियाँ आवा तो। का हुआ? जाता बेटो, 500 रुपये के लबड़ ले होत्या। लबड़ कहाँ 500 के मिली? बजरिया मिली। चाची, लबड़िया का करबू? लबड़िया ना जानता, चाचा तोरे गाय 1 करोड़ रुपया जीते ना, उही में लगावे के है। अच्छा, ठीक है। हाँ, जा जल्दी लेके आओ बेटवा। का करी यार, सब कुछ तो बिकाई गया। का भवा? का भवा का? फिर पहले जैसे हारी गए। भैया का पायल ले जाके बेच दिया, मंगलसूत्र बेच दिया। कैसे बेचे के चाहिए, हाँ? मारा जिन करा करम, लागत है। कहते कुछ और होत दे दे। हरामी झाड़ू, और का दे दो का हम? कहते तुहूँ बेच दी। बहन तो है, अब का करे आया हा? का करे आई, कुछ तो नाहीं। अगर अब पैसा मांगे ना, मुंह में डाल लाठी। हम मांगबे नहीं करब। आइए और 1 करोड़ रुपए जीत के जाइए, 1 करोड़, 1 करोड़। वाह, 1 करोड़, अब तो दे द्या। नहीं है। भाभी जी, अपने आदमी को पैसा दे दीजिए, 1 करोड़ जीतेंगे। उनका हैजा गाड़ू का और बतावत है भाई, रुके रहा तो। अरे जिन जा, कहाँ जाती है? ओही मनइवा के लाए, जो जा। बनावत है। खुदे तो कर लती है, जा, हमका का बा? हम जाबे ना करब। तो भैया रे नमस्कार, वीडियो अच्छा लगा होए लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। और भैया हमरे चैनल पे नई आए हैं, भाभी एन हीरोइन बनी हैं, परमानेंट रही हैं, एका ध्यान रखें। अब वीडियो भैया खूब दबाई शेयर करत जा, अच्छा लगा हो तो। हाँ। Bye bye.